का हो घसीटा राम, तू हियाँ बैठा हा, हुआँ सब पूड़ी चापत है। अरे भाई, तू के यहाँ कहाँ पूड़ी सब चाप लेता है? अरे यार राजू, हमका नहीं पहचानता? हम तोरे फूफा जी के सारे के लड़का झुट्ठू भाई है। अरे भाई, आज प्रधान के यहाँ बहुत बड़ा नेवता है, खास तौर पर तुहिन का गोहराए हैं। अरे यार प्रधान जी, हमका बतउबे ना भाई। अरे यार, प्रधान जी हमका भेजे हैं, कहे हैं जा जल्दी घसीटा राम के बुला के आवा ना, उनके बिना पत्तल ना उठे, जा जल्दी नहीं पनीरिया खतम होइ जाए। अरे यार, पहिले बतावे रहा, चला चली। तू यार चला, हम पूरे गाँव में सबका बुलाए हैं, फिर हम चली थे। आ ले, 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 खा ले, खा ले। का झुट्ठू भाई, ये बकरिया जौन फोनवा बतावत रहा हा? हाँ मक्खन सेठ, इहे है बकरिया के नस्ल देखा, दूध नाही अमृत देत है, मांस एकदम मक्खन की तरह है एके। हाँ झुट्ठू भाई, लेकिन यार ना, दाम बहुत ज्यादा मांगत है तू। देखा मक्खन सेठ, हमरे मालिक अब यहाँ नाही गा नेवता मा। हाँ। वह कहे हैं कि 15,000 के खाले कहूँ बकरी देहा ना, लेकिन तू आपन आदमी आया। हाँ। चला तू 8,000 में डन कर जा। चला ठीक है यार, झुट्ठू भाई यार, तू हमरे एकदम मन के बात कह दे यार। तू अब ही 8,000 रुपये पकड़ा, अब हम एक लेके चलते हैं। हाँ तनी सेठ जल्दी दे जाए, नहीं मालिक के मन बदल जाए। अरे ल्या यार, तू पकड़ा ल्या, हम गिनबे ना कर, जोन होए सब रखा है, सब खोला सारे। ताला प्रधान के ताला बंद रहा, कौन रहा झुट्ठू? अरे ए सेठ, हमार बकरिया कहाँ लइ जाता है? का कहा? अबे हम तोरे दोस्त झुट्ठू का 8,000 रुपया दे के आवत है, वो कहे तू गाहा नेवता खाए। अरे राम हो, हम तो मर गए, हमार कौनो दोस्त ना रहा, चूना लगा के चला गा। छोड़ हमार बकरी। छोड़, हम पैसा दे के भाई तो है बकरी, छोड़ हट। नहीं हमार बकरी। मिल गए चोरी की बकरी। अरे हे घसीटा, सुबेरे हमरे खूंटा से हमार बकरी गायब रही और तू हियाँ बेचत हा। अरे चाचा, ई हमार बकरिया। या देखा, एकरे कान के नीचे निशान लागा है। तू दुइ जने चोर है, चोर। चला दोनों जने थाने। अरे राम हो, हमार 8,000 रुपया डूब गए। तू सारा अजनबी हमका ठग लिए। हमका 7-10 किलोमीटर दौड़ा दी पनीर के चक्कर में। नेवता था जूठा, बकरी थी पराई, अपनी तो बस चांदी चांदी आई। तो दोस्तों, शूटिंग खत्म हो गई है और आप लोगों को अगर वीडियो अच्छा लगा हो तो एक प्यारा सा लाइक, कमेंट और वीडियो को शेयर करना। और अगर अभी तक अंकुश अवधी कॉमेडी को सब्सक्राइब नहीं किया हो तो चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन को प्रेस कर दो। ऐसे ही मजेदार वीडियो आप सबको देखने को मिलती रहेगी। बहुत ही जल्द नेक्स्ट वीडियो आने वाली है। आओ भैया, समोसा खाए जा फिर सब। और जगह जगह समोसा खाए खोए आ जा।